बान्हब चलित है अब। हाँ, चलित है बान्हब। गन्ना लगाए रहे, कहन रहा ना बो गन्ना, लेकिन तो नाही। हमार के रहिया कैसे करिहैं? मरेक तो हमें यहीं है, गन्ना में खेतवा में मरि गएन तब की साल। काटत, छोलत, बान्हत, लादत, रुपया अबहीं आँखी देखे नाई मिला तब की साल के। फिर शुरू है लदाई कटाई, रुपया एको लिखते न बाटे पर्ची पर। का भाव के दियत हैं देखा, नोने के भाव खरीदिहैं कि माटी के भाव, यही महिया मरा जाइत। कहन रहा ससुर से कि रहाई दियो, न बो गन्ना। कथो दुपहरिया होइ गए, बैठी हैं एक जनी घरे, पानी नाई भेजवाए पाइन है। हाँ, दाना नाई गए मुँह तर सवेरे से, कहाँ यही महिया जो दे दी। अरे ददई। ए भगत, अरे केउ देखान है रहिया मा? आवत हइन हमरो घर से केउ? नाही? अरे राम राम। ओहो। कहाँ बाट्यो? अरे ददई, केउ देखात नाई बा। बुधई के पूते कहिया जब भेज देहे होतिन तो हियरी के। बुधई के पूते कहाँ मिलिहैं? वो ससुर बाज होइहैं बगिया वाले के चक्कर मा। बैठा होइहैं वहीं डाँड़े पर। ई गन्ना तो जीव के विपत्ति होइ गए है। हाँ, हाँ, हाँ। और मुरारी भैया, तैयार भा गन्नवा? अरे भैया, देखत नाई बाट्यो, गन्नवा तैयार भय। तो केतना बोइबो अब की? अब की बोइबो? कुल तो सींचे है, कुल बोइबो? अरे, उ सींच गए है गन्ना बोवे खरती। काहे का फूंक दियब यहो अब की, जौन बचा है यह फूंक दियब हम। सबेरे से यहीं मरित बाय, खाए के सोई होइहैं। भौजी पनिया नाई लाई? ओकर नाव न लियो, ओकर नाव लिहे देहिया हमार जरि जात है। सोई होए खाए पी के पदनी। मुरारी के चिंता है केहू का? एक जने हुआँ जाए के बैठा बाटे। तू आए हो बतकही बतुआए हमसे। परदेस जाए के बैठा है नाई कि 10 रुपया चोरी लुका दइ दिए बबुओ कहिया। हैं? अरे हुआ 10 रुपया जेबी में तो अब समोसा मंगा के न खाइ लीत। मरा जाइत है हियाँ। हैं? आए रहे भगत, उन्हीं के पठई दीत लेहे अउते। मानत हैं उतना हम। हाँ। पतोहिए नाई मानत। देखी त सबके बिहारी लाग है गन्ना में। गन्ना छिलत हैं बिहारी, लादत हैं, काटत हैं। हैं? वही कहत हम बनइबे खवाइब न करब बिहारी का। मरे यही मुरारी। लइके आए हैं का कानी कहाँ से। नाहीं, बड़के भैया कहत रहे गन्ना अब की और बोवे का। अरे बड़के भैया आवे अब की तब बताइत है। बड़के भैया के नाम है पछड़वा लाल के हन, धरे हन सोटा सोझवाए के। हाँ, गन्ना बोइब अब हम। ई जौन देखत हो बचा है, फूँक दियब यन्हे अब की। हाँ, यह लदि जाए बस। वनहुँ नाहीं पता है कहाँ बाटे कि आवे, लाद वाद के चलित। कि तो वही लदि के हमहूँ चला जाइत अयोध्या मखौड़ा। हाँ, अब और कुछ है नाई बाकी। और कुछ बोए हो? सरसों वरसों, मटर केराव कुछ? हाँ, सरसों मटर केराव देखे न है, तोहरे दादा कलिहाँ गरियावत रहे तोहरे माई का। हाँ, दाल कहत रहे नीक नाई है, दाल खइहैं, बोवे है गन्ना, कह दे गन्ना यह चूसे खाली, दाल खइहैं, दाल धरा बा। अब वो दाल मिले क है, हाँ, वो मटर के दाना मिले क है। गए रहन बाजार कलिहाँ सूख रहा, पूछन छीमी का भाव है, कही 60 रुपया किलो। अरे रिसी तो इतना लाग कि पकड़ नटिया चढ़ ली सारे का, ई बजरिए में हियाँ। अब और कुछ होए क है यह गन्ना का आगे, हैं? काव? सरसों और मटर, केराव, अरहर, चना, काव काव बोई जात रहा है। जोन्हरी, कांकर, कुछु है अब? कुछ नाई हुए क है यह गन्ना का आगे। बतिया तो सही बाटे भैया। पहिलवा होत रहा का करे ऐसे महाराज, दुई दुई तीन तीन झउआ लाग धइ दियो। खाए सब है। अरे, सब कहै चीनी ना खाओ इतना मुरारी, चीनी ना खाओ इतना। अरे, हम एक एक दो दो ककरी में आधा आधा किलो चीनी खाई जाए। हाँ, बताओ। हाँ। का करी, अब देखे नाहीं मिलत, आँखी में लगावत नाहीं। कहाँ धरा? जोन्हरी बोए जात रहा, वहीं कांकर रहत रहा। जोन्हरी चबावा जात रहा, यही गन्नो के रसा से मजा आ जात रहा। ना कहो अब, हमरे लागत है पितकुआ पे। और तू काव आयो है हियाँ, हमसे दुपहरिया में हियाँ? तुहैं के भेजिस है? यह जात रहे लैट्रिन तो देखे। जात नाहीं रहो तू लैट्रिन, तुहैं पठैत के है? चिढ़ावे आयो है तू हम्मे? आय? तू हमरे घाव पहिया नोन रगड़े आयो है कि यही मुररिया मरत बा, चलो सारे के मजा लीन जाए। भाग जाओ, हम देखित बा वह सारे और लुकान बाटे दुइ लड़के। भागो तू यहाँ से, तोहरे तो लाग है बिहारी, तू आए हो हियाँ बतकही छाँटे। हाँ? आवे दो अब की भैया का परदेस से, या तो ये गन्ने रहे कि तो हम वहीं रहब घरे, और नाहीं तो कई कई जइहें यहीं, कई कई जइहें बिहारी। ये सबके आवत है, जब गन्ना छिलक होत है ना, यहीं चार बिहारी बन्हुआए देस, चार इनका जैसे चार ठो गोरू बान्ह के गए, कह देस चार ठो बिहारी बान्ह के जाओ। हाँ, अभी कुल हमसे ना हो पाए, हम चला जाब अब चलाही में, आवत बाई ठंडी हमरे बस के, ये कुल है नाहीं, जानतो कि नाहीं? गेड़सवा का बहाए बाटे, यहर वहर हो जाए, घरवा अपने। गेड़सवा अब सुन नहीं का, ये आए हैं चिढ़ावे हमें। भक! सारे नहीं का। ये देखो सारे का। आय? अरे, देखाए नाहीं पड़ती हैं इनिया। हाय सोई। भागो मुरारी भैया, भागो, बड़े लोग निकल, निकलो।